कलुआ, तै लदा चलत है, कौनो गाना वाना गइबे कि नाहीं गइबे? तै तो हर सलिए तैयार रहत है। बड़की अम्मा, कवन गाना गाई? हमरे कौनो गाना नाहीं आवत है। बस यह मना करत है ना कि कितना जल्दी पहुँच जाओ, पहुँच कहिया भरता भौरी लगाए दे दो, हम खाई ली। हाँ, यही मारे तो देख हम कंडा उंडा लिहे चली थे, नाहीं वहाँ कंडा उंडा कहाँ मिली? अरे कुछ गाना बजाना, भजन भोजन कुछ होई कि नाहीं होई, कि बस खाली चलइए होई सुबह वहीं से? भजन के तो पता नाहीं, लेकिन भोजन के मन करत है बड़के बापा, काहे से भूख बहुत तेज लाग है। चलो सखी सरजू नहाय अयोध्या में, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में, वही रे अयोध्या मा पंडा बहुत है, वही रे अयोध्या मा पंडा बहुत है। चलो सखी 51 रुपया चढ़ाय आई, चलो सखी 51 रुपया चढ़ाय आई, चलो सखी सरजू नहाय अयोध्या में। वही रे अयोध्या में मंदिर बहुत है, वही रे अयोध्या में मंदिर बहुत है। चलो सखी मंदिर के बहिरे कई चप्पल चोराई लाई। चलो सखी अयोध्या में सरजू नहाय आई। चलो सखी अयोध्या में सरजू नहाय आई। ई कौन गाना बरे? हैं? हैं? चलो चप्पल चोराए आई, ये चप्पल चोरावे जात है ते? बप्पा, नाहीं जानो, मेर मेर के चप्पल, मेर मेर के जूता, मेर मेर के सैंडल, एकदम फैंसेबल। और जतना मन कहे वतना उठाए लाओ। इहे कुल तोका दखिनहा सिखावत ही, करे कलुआ, नीक आदत त न सीखे। हम बड़की अम्मा, हमरे भूख लागे तो काव कही, बड़के बप्पा तनी तेज चलाओ, ना हुआ तो ललका काकी, बड़के बप्पा चलावे साइकिलिया, चला तोरे से मजे मजे आयो। फसारे नहीं के, पैदल तो ढकेल के हम लई ना जा पाई लागत है अयोध्या तक, और ते कहा थे कि बैठ के चलाओ चली, ई कुल बस के नाहीं है, ऐसे मजे मजे ढुरकावत लेके चलब। और थोड़ा देर चलब, अगर हाफा लाग गए तो तहीं देब उतारी, पैदल पैदल चले नहीं, पीछे ढकेलत चलता है। नहीं बापा, हे देखो हम कुछ चीज हलकाए है, मुड़े धरे है अपने। अब एकर बोझ तो तू नहीं ला दे हो ना। देखो भाई, बैठ के हम केहू नहीं जाए दिया, भले बैठ के मजे मजे चलत हो, लेकिन चले के परी सझवे। अब ना हुआ चला हुआ जौन तिरहवा मोड़वा है, बगियावा है, वहीं चलो रुको, और वहीं लागे भौरी और भरता, खावा जाए पेट भर के, सुहतावा जाए, तब फिर वहाँ से चला जाई, ताकि साँझ हुवत हुवत जाए के अयोध्या जी पहुँच जावा जाए। अरे वाह रे मम्मी, बहुत बढ़िया बात कहे तै। हमरा भूख बहुत तेज लाग है ससुरी के। अरे बड़के बप्पा, ओकरे बाद जब वहाँ से चला जाई ना, तब पहुँचते हम सरजू जी में छलांग लगाई देब झमाक से, और नहाई के अच्छे के तब वही लागे निकरब। ओकरे बाद चलब हनुमानगढ़ी पर प्रसाद चढ़ाई, वैसे जाब राजा दशरथ महल, फिर वैसे जाब देखब मंदिर जहाँ बनत बाटे, दर्शन करबै। हे जीजी, हम सरजू जी नदियन तो नाई नहाए पाइब घटवा पहिया, लेकिन हम राम पैड़िया में नहाए लेब। हमार जीजी देखी था तनी मेहरारू फाउटू खिंचवावत इनके काव कही जीजी, वही में अबकी चली था हमहू भीगा बदन वही फाउटू खिंचवाई। तनिका तोहरे बुद्धि नाई है, फाउटू चलिए खिंचवावे, भतार काटो नहीं कहे, वहाँ फाउटू नाई खिंचवावे के अलाउ है, जानी कि नाई, तुरंते पुलिस पकड़ लिया है। अभी है हुआ जीजी, चलो अयोध्या जी, और ओकरे बाद महिया ढंग से घूमे के मिले, टहरे न मिले, फाउटू न खिंचवावे मिले तो बेकार है। मणिराम दास जी के छावनी में लाग हुई रामलीला, चल वही रामलीला देखा जाई आराम से रात भर और दिन भर सोए आई के मंदिर में। हाँ, एक बात और है बप्पा, जे वह सोए गए हुई ना, जब आवे लागा जाई, तेकर सामान वही बटुआ लावा जाई। बस अरे, लुच्चा कहूँ बैठा रहा, छोट छोट चीज नजर डालत ही, सामान उठा लिया सोत में। अरे उठा हुई कि तो कोई मोबाइल वोबाइल साफ किया जेब से, जागत में। तोहरे इतना बुद्धि नहीं है, तू कुछ अच्छा चीज नहीं बताए पावत हो। कलुआ जान ले, अच्छा बात, ठीक है, ऐसा मोबाइल ना चोराए, जोने पीछे सेब आधा कटा होई, वो अच्छा होता, ओका चोराए तब। अरे हम वो अच्छा महंगा नहीं कहित बाटे, हम कहित चोरावे के सिखावत काहे हो? अच्छा हे जीजी, कल ही कुल खरम कहिए तो मार हरब, लेकिन ये बताओ कहाँ पहुँचा गए? अरे मम्मी आवे वाला है बस, अरे थोड़े दूर और बचा है। जाओ हमार जीजी, चलत, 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 चलत ना, हालत यही खराब हुअन जात बाटे। नाहक हमरे कुल लाद के लेके आई था घर से ही, अयोध्या जी में चल के खरीदा जात तो ठीक रहा। अरे अब वहाँ कंडा लकड़ी मिलत, ई बताओ। लगाओ, भौरी लगाओ है, खाना बनाओ है, तो ई कुल सामान वही मिलत? नहीं ना, कंडा उंडा मिलत है, वो हाड़ी मिलत है, जाने तो नहीं सब लाद के नाई के लेके चलत है। वो हाड़ी मिल जात है, लकड़ी मिल जात है, कंडा मिलत है, और निक के बनाओ, कसम से गोभिया के सब्जिया हुआँ इतना निक लागत है। नई आलू, गोभी और ढेर कुले डार दे धनिया के पत्ता, उ मजा आवत है कि काउ कही। और चूंकि स्टोव स्टोव रहत नहीं, चूल्हा में बनावे के रहत है, और टिक्कर, वाह, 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 वाह। का बा रे कलुआ? बड़की अम्मा, हम वही टिकरवा खाबे, आलूआ गोभी के सब्जिया खाबे, हम यही लागे खाबे। अरे तो पहुँचे देब, बनाई तो है दिया, कुछ सर सामान धरे ही, पिसान, चाउर, सब्जी, फल फ्रूट और का बोलत है, कंडा लकड़ी कुल है, हमरे सब पहुँच के दू ठो ईंटा जोड़ के बनावा जाई। नहीं मम्मी, हम खाबे, यहीं रुक के बनाओ। यही से कही थे कि सारे लेके कहूँ ना आवा करो। हाँ, तब कहत रहो, कलुआ छोड़ के के जाए, कलुआ छोड़ के के जाई। कलुआ छोड़ के के जाए, भुगता ही है, जितना चलबो ना उतना बैठ के बनाओ खाओ। अरे तो अब का करी, कहाँ छोड़ दिया, तुम्हें कहूँ छोड़ दिया इतना? पता चला 2 दिन बाद हमरे से जब घर पहुँची तो कहूँ उनके घर से मार कतल किए रहत, कहूँ उनके मूड़ फोड़े रहत, कहूँ उनके गोड़ तूरे रहत, कहूँ उनके नाक तूरे रहत, यही मेर करती। तो बड़की अम्मा, हमहू से तैयार रही, तब का करी? केहू आँख फोड़ी, केहू मूड़ फोड़ी, केहू नाक तूरी, केहू गोड़ तूरी। ललका, कौनो गाना वाना सुनैबू कि ऐसे कटी भाई? हम तीन चार दाईं कह चुके ना आज, और नहीं तो बे हम गावे लागे तो बे सब काने में अंगुरी डाल लेबू। बड़े जने गाई त है। लई लियो गुरु जी के नाम,